चाचा। बैगन। का भौजी? ई हमार जवन तोतापरी बोकरा है, हाँ। आज एक साल से गाहक लगत है, लेकिन हम बेचे नाय। अब कह दे काहे? काहे? आज जानत है बोकरा ईद मुसलमान के नेरान बा, त हम सोचे अगर हमार 10 के माल रही त 15-20 हजार के जरूर बेची। अब देखत ही कौनो मुसलमान आवारे ना आया है। ए भौजी, तोहका बताइन, हमरे पास बोकरा बाटेन, दू ठे हमरो तैयार अरे हैं। तोहरे हजार ठी होए, लेकिन हमरे जैसे कलरदार, हैंडसम, आ एके त 1 किलो के पेल्हर बा। आ देखा त हमरे न ऊपर चढ़ा जात बा। ना है तो बच के रहो। अरे राम राम, देखा त, देख ले का, देखा त। पकड़ी का टंगिया का? अरे देखा त हमरे न ऊपर चढ़ा जात बा, इतना ही जान ल कि, अरे हियाँ आओ, इतना के खवाए दे है कि एके जवानी धरत हम नाय करत हा। ऐसे हमरो बोकरवा सारे से उछलत रहा दिमाग। अब देखा त लोटत पोटत बाटे। हम ही कहत ही, हाँ। हमरो बोकरा तैयार है और 7 तारीख के ईद हुआ है और आज कल चिकौनन एको देखाता ही नहीं ना। आ चाहे मुसलमान के त्योहार होए चाहे जवन होए, लेकिन एक हम 25,000 के देब, बहुत शानदार बोकरा है। अरे तू 25,000, हम सोचत ही दिया, अगर 15,000 बिक जात, हमार नॉन तेल का हम चले लागे। अरे तू कमजोर है या घर से, पैसा कौड़ी से, लेकिन हमरे पास सब कुछ बा। आ 25,000 पाउब ते का हम देबी, हमार बहुत कलरदार बोकरा बा। अच्छा बतावा, यह 25,000 धन तोहार? अरे 50,000 के त एके अंडवैया है। और का समझे है? हाँ, बिक जाई जना त है 50,000 का। तब और जवन खइहैं ना से गरम होइ जइहैं। हाँ। का यार, ई दुल्हनिया का बकटिया है? पता ना। सुने नहीं कहता है? नहीं। ये हमका लागत है अपने बोकरा बेचे के जुआर में लगी बा। हाँ, हमहू लागत। हाँ, आ 7 तारीख का बकरा ईद है। आ एक तो यार सबसे बड़ी समस्या है कि हमरे तो बोकरा है ही नहीं बा। अरे यार, कौनो जुगाड़ यार, छोटू बतौते यार बचवा कि कौनो जुगाड़ हो जात कि हमार बोकरा, बोकरी बोकरा में आ जाए, हो जाई? हाँ, हो जाई। एक जुगाड़ है बचवा, जुगाड़ ई है जौन हमार बर्रो बोकरी है, हाँ। हम सोचत है डॉक्टर बोलवाए तो ओकर सर्जरी करवा दे। हाँ। और पेल्हर लगवा दे रेडीमेड का। हाँ। ना? हाँ। और तब बोकरा का कीमत में तो चला ही जाई। हाँ। हाँ? और मुला यार, दिक्कत ई बात क्या है कि यार, एको चिकवा आजकल नहीं दिखाता है। ना? चला ठीक है, चली देखी दुल्हन से पूछी का। ए, कहाँ तक एकदम गुमसुम बैठा है? का यार, तू चुप रहा, हमार बोकरी चरत नहीं है। अरे यार बचवा यार, तू काका का सब दिन खात है। अबे कल है 10 रुपया दे रहे, गए रहे गुप्ता किया खाए कि नहीं? हाँ। अच्छा, ई पहले बता, आज तू हमार बोकरी हकबे? नहीं। अरे यार, हाका तोका मूंगफली चबवाऊ यार। हाँ? नहीं, मूंगफली हमका ना चाहिए। अरे यार बचवा, समझा करा, अतई का कहता? हमार बोकरिया मूंगफली बहुत देत है। चबात होत बताया। नहीं। नहीं। आवा दुल्हन लगे चली, देखी का कहत यहाँ। आवा हो, आवा, आवा चली। अरे दादा हो, अरे बपैया रे। ना काका, हाँ। तू जौन चिकवा कहत है, हाँ। ऊ जौन आवत है दोनों, हाँ। छोटुआ मोटुआ। हाँ। कहा थे बे? का या? बोकरियन हुई चलत यहाँ नलवा कह दिया। हाँ, चला। आ गौना पूरा खाली बे आए। आवे चले खेतन खेते है, ये धंधा होई ना, बकरा ईद मूड़े पे आ, जानता ना? हाँ। हाँ, अब तू ले, पैसे ऊ ले, ऐसे चल दे साथ में। हम नहीं ले, तू ले। हम तो रहेगा, हम तो बाप आएगा। हम नहीं ले, चला। चला। इधर ही कहती आवत हैं चिकौनन। अरे दुल्हन आवे जा, ये कहा थे? हाँ काका। अरे यार, चिलम चटुआ तोहार बोकरी पड़ी है, जा हाथ ले यार, चार बात काहे सुनवावत है, गारी गलौज जो भाई, होई झगड़ा होई खेते में पड़ी है। अरे काका, बहिन बतावत है, जेकरे खेते में पड़ी बा, हमका खुदे चार बात सुना। अरे तो का हियाँ चाटा तहा का अरे जो जल्दी से जाने हम भाई गारी सुना। नहीं, हम जाते हैं, तुरंत जाते हैं। अरे जल्दी जा, कहा थे दुल्हन? हाँ। एक बात बताई? अरे काका, बतावत चला गए नो। ए दुल्हन, हाँ। हम कहा थी बहुत छिनरा बा। ए काका, वंशी जिंदा तो छिनरा हमका तुहिन लागत अरे हा। दादा हो दादा, ए दुल्हन। हाँ। कहा थे? हाँ। हमका देबो? अरे काका, यही बतिया कहे ना कि वंशी जिंदा तू छिनरा है। अरे दुल्हन, बोकरवा के कई जाए कहे, तोहरे समझ में ना आवत का? अरे तोहरे लेके पौरुख होए तो चला ले आने, वा चिकवा महाराज आइ गए हैं, वो तो लइ जाबे करी। आगे दुलहिन तो देबू तबे तो लेबे, नहीं कहाँ लेबे? अरे तो तोहरे नोटियो तो ना निकरत बा। और काका? अच्छा। जय राम। और सलाम वालेकुम, और चचा का हाल है? और सब खैरियत है काका। ए चचा। हाँ। कहा थे? हाँ। तनिक नहीं कि यहाँ ले ल्या। हाँ यार, मजाक करता। का भौजी देबू? अरे बच्चा, तुहू पागल है, अनहु पपियाई गए। आ ई का बात किया कि भौजी देबू? भौजी कुतरान बा का? कहा तहाँ ले ले। अरे दुलहिन, अनाप शनाप न बोला, भैया बोकरवा कहा थे। ए बुढ़वा, तू बोकरवा के नौना लाई लेवा करा। अरे दादा हो। दादा हो तो है, जैसे अंडू है, बच्ची। अरे, ओके 5 किलो के तो अंडा है। 5 किलो का? हाँ। रहा है भौजी, बकरा ईद पे काटत, उ अंडा हम तोहरे हियाँ पहुँचाई देब। उ अंडा तू इस्तेमाल करी। अरे, हम बहुत खाई थी। हाँ, तो भैया यहीं बाहर से ना, हाँ। एक अंडा रखे रहे, उनके हाथ में दे दी। अच्छा, अच्छा, तो चला हमारे बोकरवा देख ला, अगर मन पटे तो ले ले। दिखाई दे। ए भैया, हाँ। हमारा एक ही अंडा है बोकरवा। कहाँ बा तोहार अंडा? आज तो देखावत है, नहीं, चला। नहीं, तोहार अंडा ले आए, का, का? नहीं। ई बुढ़वा महा छिनरा बा। यहाँ दवा कहाँ तोहार जाता भाई का अंडा? ए बचवा। हाँ। छोटू भैया, कितने के लेबा? 300 दे दा। अरे दादा हो दादा, अरे 300 में तो हमार फरियाबे ना करी। का रे अंडू, 300 के तो हम बोकरा के पूँछ न देबै, ठीक? अच्छा चलो देख ला। नान के होई तो ले ले। अरे हमार बोकरा बहुत बड़ा बा, चला। चला। चल दिखावा। चला। अरे दादा, हाँ। आवा काका, आवा। आवा चिकवा भैया, आवा। जौन धांसू बोकरा है ना, देखा तहा। आ कहे ना, एके 5 किलो के पेल्हर बा। आवा जल्दी, तोहरे तो गोड़े में मेहंदी लगी बा। ए दुलही। अरे का खवावा तू हमरे बोकरियन में तो चामे नहीं चाट गया। अरे हम एका टानिस पियाई थी, टानिस। अरे यार भैया। अरे कहे ना छुआ ना चिकवा हमारे बोकरी। अरे यार। चुप रह बे, ले आई, कहा ताई देखा। अरे ना, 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 ऐसन तू देख ले दूरी से। ए भैया। ऐसने लौकत बा लाइट के। का भौजी? हाँ। अब भाई मेहरारू बियाह बिन छुए लड़का हो जाए से। लड़का का बात तो तू ना करे। हाँ। ई ये बोकरी बोकरा। तो जब हम छुअब ना, टोउब ना, टाउब ना, कहाँ धान सौदा पड़ी? नहीं, तू टोवा ना, ऐसे ना अगर छुए खोए तो छुई ले, मांस देख ले, गुलगुल लागत तो बा। वैसे न टोवत है। हाँ। ए दुलहिन, सब गोह गोबर होई गवा। का भा काका? अरे का करबू, पकड़ के ऐसे दाब देहन। का काका? चुप रहा बूढ़ा। ए दाब दहन चिकवा। अच्छा, के है? इनका हटावा नहीं, धंधा ना पटे। अरे ना हुआ, यहाँ बोकरा ले। ए बचवा, हाँ। अरे यार, समझा करा यार, तू लोग जानता ना, जौन काम करत ही ना, बिना हमका लेहे नहीं करवौती। ए काका, 34-35 साल हो गया धंधा करब। अच्छे अच्छे बोकरा बोकरा हम खरीद ले जाते। ए बचवा, सब दिन हम ले गए चला खरीद। ठीक है, हम न बोलब। हाँ, अब हमका पट्टी ना है, हाँ। मुला हमरो देख ले है। तोहार देख ले, बाद में दिखाई दे। अरे हमरा खूब बड़ा किया है। ए, ए, देखा, देख, क्या, क्या देखा, छोटू हमें, दोनों। चल बचवा, तहिन देख ले। हम इनके पटवा दे, तो हाथ में पटाई दे। चलो ठीक है, देख के बचवा। आवे, देख के आवे। ए, ए, आओ चच्चा खाइए तो है। अरे चला ए यार। भाई बताओ तो, तोका ले खोले ना जा चराई। कितना दे, अब कितना ले? 25,000 रुपया दे दे, तू ले जा। एक छोड़ दे, जा, छोड़ दे, छोड़ दे, अब धंधा हो जी। देबे ना? हाँ, छोड़ दे। 25,000 ना लागी। हाँ। एक तू ले, 12,500 रुपया ले ले। आ चुप है, जौनी गल्ली से आ तू ऐसा चला जा, हम एकर पूछ न देबै। मतलब न देबू? ना। केका देबू? आ? अरे केका देबू? अरे बकरा ईद नेरान बा, अब कौनो आइ गेन चिकवा अच्छा खासा पैसा मिल गए त हम ओका दई देबै। हे दहिया में चिको दौरान अहन अंचू होई गेन, मन्नान होई गेन, ढेर आवत जात अहन। अरे तो हम मन्नाना ही के देबै। उनका दे देबू? हाँ। उनका ही दांत गिर गए बा। अरे दांत भले गिर गए बा, लेकिन उनके पास लंबी लंबी नोट तो बा। का हमें नान नान नोट ये? अरे तोहरे नोट हो त तू 12,000 लगौत्या। ठीक है, 13,500 रुपया ले दे भौजी, देखो, दे दिहु, नहीं ऐसा है, तोहरे बस के नाय बा, तू चला खिसी के ला, हम अपन दूसरे के देब। ई बकरा ई दे, दे देने दे इतना हम। अच्छा चल, मार गोली, 15,000 दे ले जा। ठीक है, हम एका मंगर खुलवाए देब, बयाना दे देगी, आओ तो। अरे ना, ना, बयाना दे के जा की। हम कई चीज बार काट के जाब। अरे नहीं तो फिर रहे दे, हम आधा आ जाई पैसवा दे दे तू। हम कहा थे? हाँ। खोला बहन डाल दी। अरे राम रे चिकवा, तू एकदम छिनरई हया का? तै कम बोला, छिनरई तो हम कहा थे, ऑनलाइन चलावत है, वो तो दे दे, स्कैनर हम डाल दी तोरे के। अच्छा, अच्छा, तो वैसन पहिले कहे होता ना। अब तोहका गलत ही समझ में आवत, कहा से अंडा लेब, अंडवा देबो न करब, फिर वो काटब तो। अरे नहीं, अंडवा तो हम लेबे करब, फिर ठीक है, तू हम ए पे ना लेब मोबाइल पैसा भैया। हाँ, विश्वास। हमका तू नगद कैश देहा, आ मंगर का बोकरा ना देब, बुध का लइ जाया। चला, हम बुध के खोलवाए देब, हमार 7 तारीख बकरा ईद है, एक खाए खातिर ले जाते, मतलब कब कुर्बानी करब, कुर्बानी। ठीक है, परसदवा तनी हमहू को दे दे, फिर हम चलत ही। चली आए भौजी, पचौनी मुड़े रही, उठा ले जाए। ठीक है, ठीक है। चलते हैं। हाँ, चलते हैं, आया। कहाँ के है चच्चा? का? अरे देख ले भैया बकरवा हमार। नाम क्या है ता? अरे यार, तू नाम क्या है? तो एकर कीमत नहीं है। नहीं। एक 10,000 रुपया लेबे। ना, 300। 300? हाँ। अरे यार, 300 में हमार काम ना चली। अरे यार, फलनवा आया है, ओकरे के 15,000 देत है, तो तुहू कुछ देबे बढ़बे कि बा 300? नहीं, ओकर बड़ा बा, छोट बा। अरे यार, हमार छोट नहीं बा, हमार छोट नहीं बा, हमार उस बड़ा बा, समझा? देखा था कैसे करता है, देखा था, जौन माल है बढ़िया। अरे बढ़बे कुछ की। ओकर बकरा या तोहार बकरी है, 500 दे बस। अरे यार, तू लोग तो अंडा अंडा सता यहाँ खरीदे, तोहरे सबके बस के नाई बा। और जब पतली गल्ली है, ओके चापट निकल ले, समझा कि नहीं? तोहरे सबके खड़ी ना होई, बस के नाई बा खरीदब, समझा? जा यार तू लोग, हम दूसरे कह के ले। ई तो नान के है। अरे जा यार, दिमाग से सही करता, जा, भागा, चटुल के नाती है रे, बोकरा खरीदे जा रहा है, पाउलो के नहीं है, बोकरा ले ही आया, घंटा ले ले आए।